नई नई दुकान है, तो देखो वहाँ का तो कुल पता ना, यहाँ के का जानी कौन मेर मरीज है, कौन मेर बीमारी है। चलो आवे दो, देखा जाई। उद्घाटन तो हो ही गवा हमार दुकानी के। तो साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठो, बैठो, बैठो। अरे भुइयाँ काहे बैठी? अरे साहब, गरीब आदमी है आखिर, तो भुइयाँ ना बैठी, कहाँ बैठी? अरे गरीब अमीर यहाँ नहीं देखा जाता, यहाँ कुर्सी पे बैठिए, आप इलाज करवाइए, परेशानी बताइए। अच्छा, अच्छा। हाँ, यहाँ जो है पैसा लिया जाता है। अच्छा, कुर्सी ले आए? कुर्सी ले लो, बैठो। बैठन। अरे यार, किस तरीके से यार, कभी कुर्सी पे नहीं बैठे हैं? बैठा है। तो मुँह यहरिया करा जाए कि उधर मुँह करके बैठेंगे? कमाल हो गया यार। कुर्सिया ऐसे धरा रहा तो हम कहने ऐसे सोझे ले आई। उठो, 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 उठो। घुमाओ, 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 घुमाओ। तो घुमाई दी? हाँ, इसको घुमाओ, ऐसे करो। हाँ, आप बैठिए। अच्छा। हाँ। बैठ जाइए? हाँ, बैठिए। हाँ। अब ठीक है? हाँ। आप बताओ, क्या परेशानी है आपको? डॉक्टर साहब, यह जब हम जैसे चलित है खड़े खड़े, हाँ, हाँ। तो गोड़वा पता नहीं कहीं आगे पीछे, आगे पीछे होत है। कौन दवाई दिए नहीं भैया? और अकेले हम चलित है और परसैया हमारे संगरिया संगरिया चलत है, हम कही थे घरा रहू। अच्छा। और वो हमारे संगरिया चलत है। इनका दवाई कुछ उल्टे सीधा है, चेक कर लेते हैं, रुक जाओ। अच्छा, अच्छा। रुक जाओ, चेक कर लेते हैं क्या परेशानी है आपको। चलो, सांस लो ऊपर। रुको, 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 रुको। अरे, ऐसा आहिस्ता सांस लो, ऐसा सांस ले लो, प्राणवे निकल जाए तो हम चेक का करें? अपने तो कहे हो है। का कहे ना, हम कह रहे हो सांस लो, ठीक है, लंबा सांस लो। अच्छा। हाँ, ये ना है कि प्राण निकल जाए, जौन मेर का सांस लेता है। हाँ। चलो, चलो, ले। बस, बस, बस। और ये जा, हाँ। हाँ, हाँ, सब ठीक बा, कुल ठीक बा तोहार। हाँ। तो हम दवाई तीनों को मिला के दे देते हैं। हाँ। और जौन है, खा लिहा। हाँ। अब आराम हो जाई। और कब खाई है काम? ये दवाई वो टाइम खाओ हाँ। कि खूब अनहरिया झोकरी हो। हाँ। और का बोलते हैं, अजोरिया ना रहे। और दिना में? और दिना में दोपहरिया में ना खाए। हाँ। जैसे धूप निकला है अच्छे खूब, हाँ। तब ना खाओ। तो दवाइया दियो डॉक्टर साहब। दवाइया एक पुड़िया है, ठीक है? हाँ, लेकिन एक मर्ज और है डॉक्टर साहब। कौन मर्ज बताओ यार? जैसे अब हम सुबह के अनियारा उठन। अच्छा। और देखो, लबड़े का दहिने में। अच्छा। और जब ये पहिर लिहन, हाँ। तो हमरे आटत नहीं। कैसन पागल पागल है ये, समझ नहीं आ रहा है इनको, क्या बताऊं। अच्छा ठीक है, ये आटत नहीं, मतलब उल्टा चप्पलवा हो जाता है। हाँ, चप्पलवा, चप्पलवा, हाँ, तो चप्पलवा। ऐसा ना, एक ठो बड़ा डॉक्टर लिख के दे दी भाई, हाँ। वहाँ जाके जांच करवा लियो। हाँ। और ये जौन है, आराम से जौन है, तोहार मर्ज पता लग जाए कि काहे नहीं चप्पलवा आटत बा। कुछ अपना ना अनुभव लगाइबो? अरे, हम जौन अनुभव लगाओ है, तो तुम्हें दवाई दे है ना, रामबाण दवाई है। अच्छा। हाँ। हाँ। और अनियरिया झोकरी रहे तब खाओ दवाई। अच्छा। और ना घामे खाओ। हाँ। बस। ना जोरे? हाँ, हाँ। अच्छा। डॉक्टर डीके हाँ। वर्मा। हाँ। चला जाओ वहाँ अमेरिका। अच्छा। आराम से वहाँ जांच करवाई लो। कितना दूर पड़ी? अरे, तो आप थोड़ा आगे पीछे होते हैं। हाँ। पैदल ही जा सकत। कैसे चले जाबो बिना जाने बूझे? जाओ, पूछ लियो कि हो रही है। तो पूछत पूछत जाए। हाँ, पूछत पूछत चला जाओ। तो आपन पैसा कितना भा? पैसा 400 रुपया भा। 400? हाँ। No, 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 no. ले, डॉक्टर साहब। हाँ, ठीक है, ठीक है। और 1000 और ले ले तो डॉक्टर साहब ना। वो का करे? हमारे मेहररुओ ना पीछा छोड़त बा। हलो, यहू दवाई दे दियो। अरे यार, कौन पागल आए पीछे पड़ गया यार, समझ नहीं आया है। ऐसे ऐसे पागल अगर आएंगे तो हमारी दुकानदारी खराब हो जाएगी। अरे तो दे दो डॉक्टर साहब। नहीं, नहीं, वो कल आके ले जाना, ठीक है? अपना पहले सही हो जाओ। अच्छा। हाँ, ठीक है। ठीक है, अच्छा। उसकी दवा हम बना के रखेंगे। अच्छा। कल आके ले जाना। ठीक। ठीक। अच्छा डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अच्छा। ठीक, ठीक। का भैया? ठीक बाबू। कहाँ जात रहे हो? जात रहन दवाई करावे। हाँ, तो लोग हाँ। ढंग का दवाइया दिए थे ना, समझे में नहीं आवत, किन है कराई, किन है ना कराई। अरे बाबू, भाई हम गए रहन हाँ। दवाई आना है। तब? और खाली ऐसे देख दीन है, हाँ। आधा ठीक हो गया। कौन नहीं, डॉक्टर है ना? राजकुमार डॉक्टर हो। मैं ठीक ठाक है? हाँ, बहुत बढ़िया दवाई है। और डॉक्टरो बढ़िया है बाबू। हाँ, ये दवाई बहुत एक नंबर का है। सही? हाँ हो, मने देखे ठीक हो गया। सही? हाँ। तो जा, मुँह दिखाई ली। जा दिखा ली, जा, जा, जा। ठीक। और वो है, हाँ? रेटवो कम लिया था। हाँ? 400 रुपया ली है। अच्छा। हाँ, नगद। अब दई के आवत है। तब तो सस्ते में जाए दिखाई हाँ, ली। जा दिखाई ली। एक इंच आता है? हाँ, हाँ, दवाई होता है यहाँ पे। अच्छा। बैठो। परेशानी है आपको? अरे आराम से बोला जाए, बहुत तेज सुनात है। अच्छा। हमें परेशानी है भाई। हाँ। क्यों, एक आध किलोमीटर से अगर गोहरावत है, केहू बोलावत है, हाँ, हाँ, हाँ। तो हमें बहुत तेज सुनात है। एकदम साफ सुनात है, काव कहत बा। अच्छा। ठीक है, तो हम चेक कर लेते हैं आपको। तो तनिका आराम से बोला जाए, बहुत तेज सुनात है मेरे। और जैसे दूर के मोबाइल वोबाइल बजावत है ना, हाँ। तो लागत है कि जैसे हमरे ऑर्केस्ट्रा होत बा कनवा में। यानी नौटंकी होत। हाँ, अरे बड़ी दिक्कत बा। ओहो। तो बहुत भयंकर चेक कर लीन जाए, आखिर का परेशानी बा ई हमरे? ये तो बहुत भयंकर बीमारी लेके आया है, पता नहीं यार, समझ नहीं आ रहा कहाँ से पागल यहाँ आ गए हैं। मैं इस जगह में खोल लिया हूँ दुकान। रुक जाओ, रुक जाओ, चेक करेंगे हमें पहले। कहाँ चेक की जाए? हाँ, समझ में आया तोहार बीमारी। आपको सुनाई है? हाँ, समझ में आई। हाँ, बताओ यार। ऐसा है। हाँ। आपका लगता है स्पीकर फट गया है। अब का हुई तब? स्पीकर फटने से जो आवाज जो है आपका तो बाजा दुकान जाए पड़ी? हाँ, ऐसा करिए आप बड़ी समस्या हुई गई। ऐसा है, हम फलाने जो है अगियार यहाँ भेज देता हूँ। हाँ। बभनान में है अगियार। अच्छा, अच्छा। उनके यहाँ आप चेक करवा लीजिए। हाँ। और एक आध खुराक दवाई हम आपको दे देंगे। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? हाँ, दे दीजिए। तो वहाँ जाके आप इसको चेक करवाएंगे तो साउंड का आपको पता लग जाएगा कि मतलब साउंड फटा है, हाँ, हाँ। कि मतलब जो है क्या दिक्कत है। ठीक, ठीक है। बहुत बड़ा डॉक्टर है? बहुत बड़े डॉक्टर है वो अगियार। अच्छा। हाँ, ठीक है। सर्जन है? सर्जन। अच्छा। ये लीजिए, पर्चा ले लीजिए। हाँ। और आपको दवाई दे देते हैं। अच्छा। ये उनका पता है। मतलब दुकनिया का पता हो कि डॉक्टर का पता हो? ये जिस दुकान पे इलाज होता है, वहाँ चेक होता है। अच्छा, अच्छा। उस दुकान का है, ठीक है? ठीक। हाँ, एक चीज पूछे के भुलाई गए ना आपसे। हाँ। ये ना हमें समझ में आओ कि ई कनवा से ढेर सुनात है कि ये कनवा से ढेर सुनात है, ये दिक्कत हमें बहुत दिन से बा। तो ये सब दिक्कत दूर हो जाएगा, वहाँ चले जाइए। नहीं तो कैसे है, जैसे मान लीजिए, ले जाए, दिखाओ ना कहीं कि हमारे वो पर्दवा बदल दो कनवा का, हाँ। तो कौनो बदलिहैं, जाना भैया, नहीं कौनो बदलिहैं। ऐसा है कि वो अगर ठीक ठाक रही कुछ ही, नहीं हो तो दोनों बदल दे हमें। अरे तो खर्चा नहीं ढेर पड़ी, एका क्लियर कर दिया कि एका बदलाओ, एका बदलाओ भाई। ऐसा भाई। हाँ। तू जाओ, एक ठो बदलवाए लो एरिया वाला। एरिया वाला? हाँ, ये सही वाला। ठीक है? अरे, तो मने क्लियर बतावा जात बा ना? हाँ, क्लियर बा। हाँ, तो ठीक बा। और ये खुराक दवाई ले जाओ। अच्छा। और ये का जब भी, हाँ। जहाँ देखो केउ नहीं बोलत, वहीं खाई लो। एकदम सही बतावा गया। सुनाई नहीं पड़ी कुछ, मने आवाज जो है तेज नहीं आई। एकदम सही दवाई दी जाते आप। हाँ। अरे, वो रही बताए ना मैं, अरे, भैया। हम मरीज पकड़ लेता हूँ। हाँ, हाँ, हाँ। मरीज को क्या दिक्कत है, क्या परेशानी है, इसीलिए हम दवाई एक ही खुराक देता हूँ। नहीं, तो ठीक दवाई दीन गए। हाँ। हाँ। बस इतना ध्यान रखियो, जहाँ केउ नहीं बोली, कुछ आवाज नहीं रही, वही खाई। ठीक, ठीक, ठीक। अच्छा, रुपया बताओ ना इधर। रुपया वो है जो ना। कितना है? 400 बा। एक पुड़िया दवाई दाम 400 रुपया? अरे, दवाई हमारी विदेश से आता है। अच्छा। यहाँ की दवा नहीं है। तब तो भाई सब नउवे तारीफ है करते आपका। हाँ, हाँ। हाँ, लीन जाए। लो। नहीं, ढेर भाई लागत है। ढेर ना दीन जाए, बस 400 दीन जाए। ठीक है। और तो हम आजे चला जाई। हाँ, आजे चला जाओ, चेक करा लो। ठीक, ठीक। हाँ। अब जो लौट के आए तो बताई, हाँ, हाँ। कि का हाल बा। बस दवाई वाई। ठीक है, अच्छा, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। ठीक है। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। बैठो, बैठो, बैठो। अरे राम हो। का है? बड़ा कुल दिक्कत है डॉक्टर साहब। दिक्कत? हाँ। बतावा जाए, मतलब, ये बतावा जाए, मतलब, रोटी वोटी खाए ले जात हो, कुछ भूख लागत है? नहीं साहब, कुछ इच्छा में नहीं कहत, बहुत गिजलाए, गिजलाए, पतितई जान लीन जाए कि 8-10 रोटी और 4-5 गिलासा पानी। और भैंसिया लागत है। हाँ। वह बहुत, बहुत जब ज्यादा पतितई करब, बहुत करब, तब जान लो कि 1.5-2 लीटर दूध पी लेत। और कोनो परेशानी? परेशानी तो बहुत बा डॉक्टर साहब। बताओ, बताओ। बहुत परेशानी है, का बताई? परेशानी और है। और बताओ, तेजे बोलो, तेजे। जैसे जब जाइत है, हाँ, हाँ। लैट्रिनिया करे, हाँ, हाँ। तो ये हरियन से तो खाए थे, सोच सोच कुल रहा था। हाँ। और जब बैठे थे लैट्रिनिया करे, हाँ। तो पता नहीं साहब टूट टूट निकल थे खंडे खंडे। अरे यार, अब इनके कौन मेर के इलाज करी यार? और जवन खाइत है, वो तो महकत है, और जवन ये टूट के निकलत है, बहुत गंधात है। अरे, तोहार बहुत खतरनाक बीमारी बा। अरे साहब, कुछ कहो ना। काव काव खात हो? अब डॉक्टर साहब, खाए में प्याज भय, लहसुन भय, धनिया भय, भुजाई लीत है। हाँ। ओकरे बाद में गाढ़ी होई गए। अच्छा। गोह घोराज पी लीत है। अच्छा। मेथी भय, अच्छा। जलजीरा उलजीरा भय, अच्छा। मुरई उरई भय, कुल खाइत है। अच्छा। लेकिन जब जाइत है, हाँ। टट्टी खनवा में, हाँ। तब गंधात बहुत। ओहो। अब वैसे, अच्छा। कही तो बा कि टूट टूट निकली खंडे खंड। ऐसा है ना, हाँ। कि जौन खात हो कुल के लागे, हाँ, हाँ। वो मिक्स हो जात है, यही नाते तोहार बदबू ज्यादा आवत है। तो ओकर जौन बा, दवाई हमें खुराक दे दी बा। हाँ। और जौन है ओका जाए के खाई लीन जाई घरे। तब नहीं गंधाई? तब नहीं गंधाई। दे दीन जाए डॉक्टर साहब। मेरे बना बा टट्टी खाना। हाँ, हाँ, बना। हम जाइत है। कहाँ, कहाँ से? टट्टी खाना में गंधात है ख्वाब। ये कुछ पागल है, कहाँ लगा? हाँ। समझ नहीं आवत है। तो कोनो दिक्कत? वैसे डॉक्टर साहब, हाँ डॉक्टर साहब। हाँ। अरे पूछ लीन के फंसाई गया। हाँ, बताओ। एक दिक्कत बड़ा करियर। बताओ। जब पेशाब लागत है, हमरे बड़ी तेज लागी। हाँ। और जब पेशबवा करी थे ना, हाँ। तो ऐसे गड़हा हुई जात है डॉक्टर साहब। अब का करिए, इनका कौन मेर का दवाई दे कि इनका गड़हवा पट जाए? अब उहे डॉक्टर साहब समझ में नहीं आवत है। ओहो, ई बीमारी कोई बहुत खतरनाक है। अगर ऐसे ऐसे पेशेंट आवत रही हैं तो हम ही बीमार हो जाए, बेहोश हो जाए। लागत है। हम तो कहा चलो, पकड़ो, पकड़ो, दवाई, दवाई खाओ, कुल ठीक हो जाई। हाँ। हाँ, रात में खायो। रात में? ना गड़हा दिखाई पड़ी, हाँ। हाँ। और ना तो का बोलते हैं, बदबू आई, कुछ नहीं होई। सोत के टाइम खावे गोली। अच्छा साहब। हैं? हाँ। सब ठीक हो जाए। पैसवा कितना भया? पैसवा वह भया 400। वह भया। शायद पहिले रही थे ढेर कपड़वा भुलाइ जाए थे कहाँ धरे हैं। अच्छा। हाँ, ठंडिया में ना, ये तो दिक्कत यह होत है। ले जाए। लो। 400 बा। ठीक बा। हाँ। अच्छा, चलिए डॉक्टर साहब। हाँ, जाओ, जाओ, फिर जाओ। आवे पड़ी। एक दाईं चेक करा लीजिए। ठीक बा। ठीक है? हाँ। अच्छा, नमस्ते डॉक्टर। नमस्ते, नमस्ते। यह कुल सब पगले हैं। अब एक अंग्रेजी दवाई दी हम बंद कर, और ले आई आयुर्वेदिक दवाई। काहे से कि यहाँ कुल जौन मेर का मरीज आवत है कि हमरे समझ से बाहर है। अभी दवाइयो काम नहीं करी वहाँ। चलो ठीक है, कुल बंद, हमें पैसा मतलब बा, हम पैसा कमात है। अब ग्राहक ही है जौन अपन एक पुड़िया बना के दिया और आराम से हमार दुकान चला करी। ठीक बा, यह करी, न फायदे करी न नुकसाने करी। आयुर्वेदिक दवाई सही रही, हम पैसा कमाए खातिर खोले बाटी और पैसा हमें मिलबे करी। हमें कौन बवाल में पड़ेगा? हमें सारे आगल पागल सबका इलाज करा। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे बहुत फायदा किए डॉक्टर साहब। अच्छा। हाँ, अरे दवाइयाँ बहुत बढ़िया, बहुत फायदा किए। रतिया में खाए रहा ना? हाँ, रतिया में खाए रहा। तो जौन आगे पीछे तोहरे घूमत रहा, हाँ। वो तो नहीं दिखाई पड़ा? ना, रतिया में बिलगावे नहीं करत तू। बहुत बढ़िया काम किया दवाई। तो दवाइया तनका खुराक और दे दो। तो अब काव लाग बा? दिना काव चलत बा? अजो पाक लाग बा? हाँ, हाँ, हाँ। ऐसन करो, 15 दिन बाद आओ, ले जाओ। नहीं डॉक्टर साहब। हाँ। नहीं, मौका नहीं मिलत। अब यही खाई लेबो, अजो पाक में दवाइया कामे नहीं करी, तब फायदा का? कहूँ गाँड़ पाती छोला चला जाए तो हमें ध्यान नहीं रह जाए। गाँड़ पाती? अरे हाँ, दू ठो गोरू राखे है। ये उखड़ी पाती? हाँ, वो, वो, वो। हाँ, हाँ, वो। अच्छा, अच्छा, ठीक है, ले लो। दे दो, दे दो। दवाइया दे दी तो, हाँ? हाँ। और काम बहुत बढ़िया किया बा दवाई। हाँ, दवाइया बहुत फायदा किया। ध्यान से खायो। नहीं पता लगे। तो ये का, जब अनिहार लागी तब खा। हाँ, अनिहार लागी तब खायो। राती में। राती में। ओकरे बाद दूर तक ताको इसे। हाँ, क्यों नहीं आगे पीछे रहेंगे? क्यों दिखाई पड़े, देखियो खा। ना, क्यों नहीं बिलगाते? वो खटियो दूर तक आगे पीछे क्यों है ये नहीं। हाँ। खटिया ले सुता। अगर कुकुरो मुत जात होई पड़ा तब वो ना जान पाए। एक ऐसे धरे रहो संभाल के। दवाई है ना कारगर? हाँ, हाँ। तब? अच्छा, हम जाते डॉक्टर साहब। ठीक बा, पैसवा? पैसवा साहब, अब की आई तो ले लीहो। 400 रुपया भाई। 400? हाँ। अच्छा, ठीक, ठीक बात। अब के तो ले लीहो। जाओ, अच्छा, अब की आज दे दियो। दियत, दियत नहीं रहे ना? हाँ, हाँ, दिए तो रहे। ठीक बा, ठीक। अच्छा, नमस्कार। नमस्कार। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। डॉक्टर साहब, काम की दवाइयाँ आपके बहुत किए। मतलब? अरे, एकदम फिट। एकदम फिट हो? हाँ, वो जो भेजा गया है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, एकदम फिट कर दी, बड़ा जानकार हो। आप कैसा लाग तुम्हें? अरे, बहुत बढ़िया। मतलब, दूर के आवाज और पास के आवाज? नहीं, डॉक्टर साहब। हाँ। अरे, बगलिए को बोल तो मठिया जाए तो बोलबे नहीं के। अच्छा, एकदम फिट हो गया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अब हम बोलते हैं, कुछ सुनाई पड़ता है? अब एकदम आराम से। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक है, ठीक। तो दवाइया दे दीन जाए, हाँ, तो अभी थोड़ा बहुत हमारे आगे दिक्कतिया बा है। तो ले जाओ ये खुराक दवाई। ये तो ठीक है कनवा, हाँ। जब वहाँ कुछ दिक्कत बा, दे दीन जाए। वो खुराक दे रहे हैं, कब खाए रहे हो? अरे वो क्यों कह रहे ना, क्यों बोली चाली नहीं एकदम हाँ, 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 हाँ। खाए रहे हो ना? अरे एकदम। हाँ, तो आवाज बिल्कुल नहीं है। ये हो वैसे की हो। अच्छा। देखो कहूँ गाड़ी घोड़ा हाँ। या क्यों बोलत चालत ना हो। चिड़ै चुनमुन ना बोलत हो। हाँ, चिड़ै चुनमुन ना बोलत हो, तब खाओ, तब खाओ। बस, बस, ताकि ठीक। दवाई तोहार काम कर जाए। हाँ। और जौन है, तोहार समस्या हमेशा के लिए दूर हो जाए। ठीक, ठीक। ठीक है? अरे, आपका दवाई बहुत कारगर। हाँ, पैसा नहीं बताओगे? 400 रुपये। पैसा तुम्हारे लेबे नहीं कि हम। ए भाई, तू कर हमको ऐसे करिए का यार, इतना ही पैसा दे जाता, दोबारा जब का तो पैसा। अच्छा, कुछ ठीक है। कहा जात बा का? नहीं, नहीं, कुछ नहीं। हाँ। जाओ, जाओ, बाद में मारो दे दे। हाँ, अरे दिया ना यार, उधार तुम कर हाँ, ठीक है, ठीक। अच्छा, नमस्ते। ठीक है, नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। का हाल? अरे ठीक ठाक हो डॉक्टर ना? साहब, बहुत जान लो कि बहुत बढ़िया दवाई आप दिन जात हो, बहुत फिटन दवाई करा जात हो। अच्छा, अच्छा, अच्छा। अब पहले 10 रोटी खात रहे, हाँ, हाँ। अब 15-16 ठो धई के हुई ली था। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ, अब कुल चटर पटर, अब भैंसियो दवाई लागत बा। अच्छा। हाँ, खाए वाए में दिक्कत नाहीं है। तो कर ऊपर आओ तो। ठीक है, ठीक है। अब हमें यह दवाइया फिर दे दीन जाए डॉक्टर साहब। मने जौन बतावत रहो कि गड़हवा बन जात है। वो सब एकदम गड़हवा वाला सब समस्या खत्म है डॉक्टर साहब। हाँ। जब वो जाए थे लेटरिन में, हली थी, हाँ, खनवा में, हाँ, तो पहले एक बाल्टी पानी लागत रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। अब चार पाँच बाल्टी हूल के लावे पड़त है। अच्छा। हाँ। ओहो, तब तो यार तोहार मतलब पेट साफ हो। हाँ, अब वो टूटत फाटे वाला काम नाहीं बा। हाँ, हाँ। हाँ। सोझे निकलेला। सोझे। अच्छा। हाँ। तो अरे खुराक दवाई और ले जाओ और रतिया में खायो। वही जब बतावा गया है, जौन खाए रहे, ताई, ताई से खाई है। हाँ, हाँ। हाँ। रतिया में खाबो, ना पेशाब लागी, ना लैट्रिन लागी, कुछ नहीं, हेलो। ठीक बा। हाँ। तो कितना भाई डॉक्टर साहब? 400 रुपया भाई। तो पैसा अबकी बाय नाहीं साहब, अबकी आए तब ले लीन जाए। अरे यार, ये कौन मेरे का यार, ये तो कुल उधारे करता है, तो हमारा तो बर्बाद हो जाए। हर दाई दई के नहीं जाता ही। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। जाओ, ठीक है, अबकी आओ तो दई देब डॉक्टर साहब। जाओ, ठीक है। हाँ। नमस्ते साहब। नमस्ते। डॉक्टर साहब, नमस्कार। अरे, पैसवा नाहीं दियो, 400 रुपया। ओ, पैसवा? हाँ। जौन दवैया वाला रहा? हाँ, हाँ। अरे, का बताई डॉक्टर साहब, बहुत परेशानी है। जौन है, देखा तो खेत में खाद नहीं छोड़ पावत है, ये अरे मोटरसाइकिल खेत देखा है। मोटरसाइकिल तोहरे हो? हाँ। बताओ, पेट्रोल के पैसा आटत बा, हमार दे पैसा नहीं तोहरे आटत बा। अरे, हो जाई तो साहब, हम लाग दुकानिया पे दे जाब। ठीक बा? ठीक है भैया। ठीक, ठीक है। ठीक। का हो? डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्कार। अरे यार, पैसवा नहीं मिला, वही खातिर चला आए, हम कहे चली घर ही ले ली। अरे डॉक्टर साहब, कमाई धमाई कुछ है ही नहीं है। कैसे कमाई नहीं बा? अच्छा। अरे ये दुकान तोहरे हुआ? हाँ। बताओ, इतनी बड़ी दुकान है, कमाई धमाई नहीं होत। अरे तो पंचरे 50 रुपया मिले तो गड़ियों धोए 50 मिले तो कहाँ पैसा दे मिली? अब कमाई ली कुछ दिन, एक आध महीना। एक आध महीना? हाँ, 400 रुपया इकट्ठा करे में एक महीना लागत है हमें। अच्छा। हाँ। तो फिर नहीं देबो? ना दिया भाई, पैसा इकट्ठा करके दिया। अरे दवाई पैसा दे ही पड़ी। चलो ठीक है। दे दो, दे दो हम। अरे आपको बढ़ा दे दिया। ठीक है भाई। हाँ, हाँ। दे दो। हाँ, ठीक है। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। का हो, पैसा नहीं दियो? अरे डॉक्टर साहब, कुछ बड़ा दिक्कत में है। का दिक्कत में? अरे दिक्कत में है, केसीसी काढ़ लिहे रहे। अच्छा। ओका नहीं जमा कर पाइत है। हाँ। बिजली बिल आवत है, ओका नहीं जमा कर पाइत है। यार, ओसे हमसे का मतलब भाई, पैसवा तुम दवाई करे रहे हैं। अरे हमरे मुड़े बड़ा भार है डॉक्टर साहब। अच्छा। अब ये सोचित बा कि केसीसी और बिजली बिल जब माफ हो जाई, हाँ, तब आपका पैसा भुगतान। तो मने हम तोहार बैठा माफी अगोरी? अब बाय नहीं साहब, का करी, वो हम सोचित बा कि जब जैसे माफ होए तैसे हम लाइक जुड़ते दे, अब काहे नहीं पड़ी आपके। मारे यार, तोहरे सबके यार दवाई के सब बेकार है। अच्छा, तब अब माफी बैठा अगोरी हम। नहीं, जैसे माफ होए तैसे हम दे देब लाइक। अच्छा, ठीक है तब। हाँ। काहे भैया माफ होई इनके यार, समझ नहीं आया। हो ही जाए के नहीं। चलिए बाबू, सब सामान समेटी, ये कुल दवाई करा करा जइहैं और पैसा कहिया कि बिजली बिल भरे के बा, खेत में खाद नहीं पड़ा है और जौन है केसीसी नहीं जमा भय बा, अब इनका माफी अगोरी। अब यहाँ से हम आपन जौन है हटाई ली ना, ये तो बर्बाद कर दिया कुल यार हमें। अब कहूँ दूसरे चौराहा में चले हम दुकान खोली। तो यार, मिटे वाला धारा है, जो में मनई है।